ए दुलहिन, दुलहिन हो, हाथ गोड़ धोए, तनी में खाना लियावा। हाँ, हमें दलिया रोटी लियाओ, आज हमार तबीयत ना ठीक बा, हमार मूड़ ऊड़ बहुत पिरात बा। ठीक बा। का करी, का एक ठे रोटी खाई ले, तनकी दवाई खाई ले। आज पता नहीं काहे हमरे बहुत हरारत बा, बहुत मूड़ पिरात बा हमार। पता नहीं का होइ जात है हमें। ले, ई पनिया कुल रानी बड़ी, तोरे केतना सहूर बा, हाँ? ई खाना लियाओ, यही पनिया गिराई हुआ है। ले, ले, भीज के रोटी तू ही खा ले, ले, ले खा ले। पता नहीं का सिखाए तोहार माई बाप। ये लौधर पना सिखाए हैं, का लिया किसे सरकाए दा, पानी मनई अलगे धरत ही के सिखाए ला तू है। अब तो पैसा के बुद्धि सीख के आए हो, ये तो तबीयत ना ठीक हो, दूसरे भूजा में दिया हो। तोहरा को दायन तो नहीं मिले। पता नहीं का कर तू, का सोचा तू हरदम, जैसे मुँह मुने रहबू, अक्का दाना बोले के ना हंसे के, और लेके आओ पानी के गिराए दू खनमा में पनिया। का खाई है? खाना खाई। मम्मी, दूसर ले आवत है। रहा दूसर लियावे के, हट जा, जा रहा दूसर लियावे के। हम अपन ले खा ले भात गोड़ होई तो। अरे मम्मी रहा तो दूसर लियाई, आई दूसर लियावे। रहा दे, रहा दे, जा तू। एका धाई दे। नहीं, रहा दे तू धरे, जा ऐसे तू हमरे लगे से। हमरे आँखी के सामने से तू हट जा। हमरे गुस्सा लागा तो पता नहीं का भगवान इनने सिखाए के पढ़ाए के एकर माई बाप भेजे रहे न। देख ला कुल गिराए पराए के पनिया, खनवा, दलिया, रोटिया कुल एक कई दिए। हैं? हम तो उबियाई गए हई। ले जाए अपन खाए। तबीयत ना ठीक बा, कुछ ना खावे। खाबे न करब, काव खाई? हमार नसीबिये खराब बाटे। हमें जे मिलत है, सब वही मिलत है। ये सीख के आ है, 12 तक पढ़े है ये। गुह गोबर पाथत रहिन, करत रहिन, पता नहीं काव करत रहिन है। 12 तक पढ़ के आए हैं। जाए रह, खाबे न करब, जाते ही सुत तब नहीं खाबे। अरे राम हो। जल्दी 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 बाहर झाड़ ले, हमें खाना बनावे बा, वहाँ ये बूढ़ा चिल्लावे लगी हैं। उन तो पता नहीं का देखे हैं, बतिया बतिया में चिल्ला के मन करने चली जाई, छोड़ छाड़, कुल गाड़ पटक कुल करे तब समझ में आवे। सीढ़ी पाए हैं, बहुत नखड़ा थी। यदि धमक दे हुई है सही। हे चोचरी लाल करे बैठत हऊ, झारे बान्हे बैठत हऊ। जितना टाइम ई थोभड़वा देखत हऊ, उतना टाइम तरी कमवा कर लेवा करा। झारी बानी ना। नहीं, खाना लइ आऊ, अघवाई दू, तब खाना बनैबू। अपने भरे बिना बनैबू, ना बनी खाना। खाली खाए सिखाए हैं तोहार माई बाप, और कुछ सिखाए ना है। खाए सिखाए हैं ना, 10 दाई ऐसे ऐसे शीशा देखे सिखाए हैं। हाँ, अरे देखे लायक हो तो और देख तू शीशा तू। जानू, वह काम मने तो भौतू ना, शीशा देखा खाली है लाल करा हरदम हरदम। और झोटली झाड़त रहा। हाँ। सुना हमार बतिया, तू खाना रहा था बनवे के, बनवत बनवत अघाई गया, तोहार माई बाप सिखाए ना है, खाली एक कंघी कंघी फूंक दा जर जाए, समझू? जा, जा बैठा एक कोने कत्तो, जा बैठा सुता। कहाँ जाबू? एक पैसा बुद्धि ना बा एकरे कि एकदम हमार तो जीव भी आई के बाटे। खाली जब देखा शीशा निहारत रही हैं। सूरत में शकल का जाने कहाँ से लिया, का लोभाई के देख के। का करी, हमार एकदम बुरा जान खाई गई। हम चलती अपने अम्मी के लगे फोन लगाई। एकदम से हमार जियब हराम कई दे बाटे। पता नहीं कैसे हम यहाँ आई गए, दुनिया में आई गए। जे अपने अम्मी के पहले फोन लगाई। हेलो। हाँ। अम्मी। हाँ। का करत हऊ? तनकी लेटी रहे बहिनी, आलस के दिन आई बा, तनकी लेटी रहे। अपना लेटी हो, हमसे कुछ पूछू? का पूछी यार, 2-3 दिन तो होई फोन करे। हाँ, फोन तो नाई करे। पापा तो बाटे ना? नाई, वो तो अबे 2-3 महीने में ही है। हमें आवा लिया जा। आई लिया जाई? हाँ। बतिया का? हमार बूढ़ा हमें रोज डाहत ही, हमरे बस के ना रहबो अभी जा। हमें रोज हरदम मारत हिन। हमें रोज डाहत हिन, भूजत हिन, हम काउ करी? भाई। अरे तनी बाहर झारत रहे, बाहर झारत रहे, झोटा ऊपर ढकेल दीन, खाना में पानी गिर के तब आ जाते बात सुनाई ना, हम काउ करी? आवा हमें लिया के हम रहबो अब नहीं है अब। अच्छा रुका, अच्छा रुका बहिनी, तनी चल बात गम कइ के करा, खा रहा अपन घर अरे परिवार। कितना दिन गम करबे? रोज तो बसावत टाइम लागत है ना, धीरे धीरे मोह माया बढ़े तब कायदे से रहिए। तो आऊ तई मत बोला ओला करा, टपर टपर बोलत हो वो। हाँ, तो वही लगबे करत है। अच्छा रुका, हम कल आइत है, हैं? ठीक बा। हाँ, ठीक बा। देखा, न उ आवत ही न प्रवचन सुनाइहैं, हम सुनाई दीहिन है। ये हमें ते बुझाई वाला बा। उन मुला उन्हें छोड़ गए, कहे संगे लिया के ना लिया के। वो चला जात बा अपना चोरवा। हमें, मैं टिटीरा बनाई देत बा खटाई खटाई अपने माई के संगे। ना कहत अपने माई के लिया के, हम अकेले ही खराब खा मोटाई जा। सुलगा पड़े जाए। हम कहे बजा बहिन आइन ना, खेते के रहिन, खेतवा ही रह जइहैं। मैं बनाए देब अपने मन से कुछ, कुछ कह दे, तो ये चिल्लाबो करिए तब आओ। मारत नाही मत जाओ नहू। रिस लागत हमें। चौ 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 करिहैं। का बोलावत रहो बोला? आइए। अरे माई। अच्छा करू मिठाई लाऊ है, नहीं मैं बुढ़िया खाई जा। हाँ, तू अपन पहले का प्रॉब्लम और बताओ, ठीक ठाक हो? कुछ ना ठीक है ये। का है? लेकिन बुढ़िया मरत ना, बुच्छी ना होत बटे। अरे ला खाबू? नहीं, मैं ना खाइब बा। ऐसे जिन बोला करा, घरे के सास है, बड़ बड़ का है, ओकर आदर भाव करे के चाहे तो गरियावत है उलट उलट। हाँ, आदर करे लायक चाल करे हैं। अब है, इहे तब देखू। का देखू? उनका ड्रामा, तांडव उनका शुरू हो जात हमें देखते ही मान। का शुरू हो जात है? हमरे देखे में नीचे ऊपर से एकदम सही लागत हो, कुछ तो नहीं बाबा। ना देश तम सही लागत है ने। इतने जल्दी रिश्ता ना बना, रिश्ता बनावे में बहुत टाइम लागत है। यही सोच समझ के तूने रात रात प्रवचन सुनावे। घर परिवार बहुत बनाए बनत है। ओए, जल्दी हल्ला झगड़ा ना करी जाला। तू एक काम कर, हमें जहर गोली दे दा। या तो हम ही खाएंगे, तो बुढ़िया के दे दे। जहर गोली लेबू? हाँ। नहीं तो अभी ये कुल पैसा करबू? ले ले। अभी ये कुल करबू? का करी? अच्छा, चला ठीक बाटे, तू जिन लू, हम तोहे जहर गोली ले के दे दे, ठीक है? अच्छा। हाँ, ठीक बा। टेंशन मत ला, हम ले दे दे। और जब तब तक करा खा रहा, हम अब्बे जैसे शाम के लेके आवत ही, तो दे के तब घरे जात ही, ठीक है? अच्छा। पापा के फोन आई उल्टा सीधा, कोनो टेंशन मत, दूर दूर जैसे है, ठीक बा? जौन कहा करा हमसे कहा करा, समझू? हाँ, जा। हाँ, हम चलत है, ठीक बा? और झार ली, इसे ने अब आई ही झार देंगे। तो हरदम चिल्ला। चलो ला, ये बाटे। हाँ। अब तू जिन खाओ। अच्छा। खाए खोए तोहू खा लू, अनहु साथे टपकियो। एका दूधे में, चाही में, पानी में थोड़ा थोड़ा डाल डाल, एक एक चुटकी, जैसे इतना आधा चम्मच के आधा मिला मिला, एक टाइम दो, दोनों टाइम दो, सुबह शाम। ई धीरे धीरे असर करे, तोहे पता नहीं लागे, तोरे ऊपर ही ले में लागे। अच्छा। ठीक है, लड़का पकड़ा। अच्छा। हाँ, अब हम चलत हई। जा। ठीक बा। और सुना। बुढ़िया से मिलू? हाँ? अब इतना मिले, धइले बा के आइन जाए। और जानता हो, तनी बूढ़ा के, हाँ, धइले के, ओके नाम छुआ? उनका नाम छुआ। सुना। और बूढ़ा के तनी ने, अब तो वो मरी जइहैं, 4-6 दिन, महीना भर जात जात, उनका तनी खूब सेवा करे जाओ। अच्छा। ठीक है, और गुस्सा जिन, कितना गुस्सा है, हंसी खुशी से उनका सेवा करे जाओ। अच्छा। ठीक बाटे? हाँ। फिर 15-20 दिन बाद वो खुदे टपक जइहैं। ठीक बा? अच्छा। हाँ। वैसे तो हरदम बेरा में रहत हुइहैं, तो हमें पता न लागे धीरे धीरे। हाँ। का हो, कब आऊ है? तो है तो इंतजार करत है। अरे इंतजार का करत रहो, तनकी फोन चला गए, चली आऊ। ना रहिए अब आपन लड़का है, फोन करे तो वही पड़े। अरे आपन लड़का है तो अपने लड़का तनकी सहूर बुद्धि सिखाए दा। सिखावत है दीदी, कब से तन्ने समझावत है। का समझावत है? उन्हें कायदे से समझाए दा तनकी। समझावत खाना बनाए के देइहैं, वही पानी गिराए देइहैं, झोटा बावन दाई झारे के चाहिए। लड़का है, उमर समय बताई, झरिहैं बनिहैं और का करी, हम लोग नहीं जैसे तैसे रहिहैं। अब तहो बिटिया समझ के तही समझाए के रखा करा। समझ ले बिटिया हवे, ना समझ हो। ना समझ हो, खूब समझ हो। सुना, ई जे कहे कि ना समझ हो, तू खुदे पागल हो। कुल बदे सबके समझ रही है, काम करे बदे सब ना समझ पागल बन जाई। तनी एक दाई घर परिवार बसावे के होत है। अरे हमहू के मालूम बा, हम तू रहा ना बुद्धि बतावे के। घर परिवार कैसे बसाई जात, कैसे घर परिवार चलाई जात, हमहू जानित है। तो जैसे मोट बुद्धि सीखे हो, वैसे अपने बिटिया को सिखावत हू। हाँ, बराबर हक हो, बोले बोल ले भाई, तुम जौन मौका पाए हो। बराबर हक हो। ये का सीख के आए हैं? अपनी जान जौन समय रहा, कुल सीखे हैं। हम तो कुछ जानित ना है, एकर का सीखे। खाना ना बनाया और? बनावत ही। रोटी देख ले, जैसे हाथी कान पोवत ही। आज से कायदे से करिए। अरे, तरकी छोट छोट बढ़िया बढ़िया रोटी पोवा, उज्जर उज्जर। उ करिका मालूम दे का कोई में राखी नाई सानत ही, का करिया करिया रोटी बनाई धरत ही। हमहू रोटी अब पोई दे, देखा बकुला के पंख से उज्जर उज्जर। बनाए ना है, खाए ना है। आज से कायदे से रहिए, घबरा के। हाँ। चलिए। हाँ, तो कायदे से रहिए, समझाए के जाऊ। नहीं समझाए। और नहीं तो नहीं, ऐसे एगो संगा मऊ टटेर देबै। चलो ठीक बा। जाऊ। अब आज से तोरे साथ हाँ, वहीं बैठ के चोंच में चोंच लड़ाऊ दोनों माई धिया। हमहू देखत है तोहरे लोगन के। ऐसे केहू अपने बुद्धि और दिमाग से मनई ना कह पावत, कहे न हम केतना समझाई, केतना बताई, हम गहरे बहरे काम करब, के नहीं आए तो हम समझाई बुझाई। जानू। अब सुनाए भऊ ने, अब हमहू टाइम होत बा, मजे के टाइम होई, धीरे धीरे हम चलत है, ठीक बा? चलत है, लड़कन छोट छोट घरे छोड़ के आए है। अरे लड़के छोट छोट छोड़ के चले, कवन इतना जरूरी रहा आई? अब आपन बिटिया है, बुलावत रही, चली आए घरे, आए, मालिक ना है तो हमार फर्ज है ना। चली आए, तनी देखो ताक ले, समझाए बुझाई दे। आज से देखा बहुत कायदे से रही है। चला ठीक है, समझा बुझा दे, हम देखा कितना समझे बुझे हैं। आई तो कहे, "यार, ब्लाउज उलाउज हम सी लेबे, ब्लाउज सी लेबे, सिलाई सीख के आ रहे।" तो और कहत रहो ना, हमार बिटिया सिलाई सीखे बा। टाइम ना पावत हुई है। अरे, तार बिटिया फरसा कुदार लेके वहाँ खेत कौन आरी कोना करे जात है, तबे टाइम ना पावत। आरी कोना करे जात है, धान बैठावे जात है। ये से बोलत हूँ, टाइम ना पावत हुई है। अरे, खाली हम है, ये है ना, और के बा? बेटवा हमार परदेस है, बा के बा? समझू? सही बतिया कह दे तो सही बतिया सुने के बाद तोहरो मिर्चा लागत है। का मिर्चा लागत? तोहरे सथवा बैठ के लड़ी? लड़ा, तू लड़ा, तार बिटिया तो लड़ता है, तू लड़ा। हाँ, तो हम चलत है, छोट छोट लड़कियाँ छोड़ के आए है। आज से कायदे से रही हैं, तो आज सेवा पानी करी हैं। हमार सेवा पानी का ये करी हैं? हम चलत तो है। जैसन करत हैं, भगवान जानत हैं, समझो। भगवान, अब तू न जानबू देखबू तो करी के देखी? चला, तो बड़कवा आऊ घरे में, अब समझाए बुझाए के रखा, लड़का आई। चल थई, ठीक बाटे। चला। चली गई न, और रहिबे करिए का से, एक बात सुन लियो, हम प्रधान से लक्ष्मी जी, जानू, महतारी बड़े जल्दी फोन टनका दी, "हाँ मम्मी आओ, हमें बड़ा तकलीफ पड़त बा।" ये घर गिरस्ती संभाल लेई हैं। कभी बड़े तकलीफ पड़ के कौन भरे के ना पावत हैं कि पहिरे के ना पावत हैं। कौनो ओर से तुका ना लागत बाटू। जब देखा तब खाली बस फोन टनकावे सीखे। हमका ना तोहरा डर, ना तोहरा महतरिया के डर बा। एक बात सुन लियो। हाँ, अब बहुत सहूर से बनाऊ, खियाऊ और रहू रहे कोई। हाँ, तो अब की आई है ना, कटेर देव संग है। सुन लियो। डाल देबे, रोज डाल डाल ये देबे। थोड़े थोड़े दे, जौने कम से कम एक आध महीना जी जाए, ओनहु आ जाए, नहीं हमें कहीं भूजे भूजे रोगाए कोई। ला मम्मी, दूध पी ला। दूध पी ले? हाँ। भैया, आज कैसन दूध पी ले? एमा कुछ मिलाए उलाए त नाहीं हऊ? मिलाए है चीनी। ए भैया, कौन दरा महतारी तोहारे आए रही, कुछ दे वही के धीरे से चली जाए। मिलाए त नाहीं हऊ कुछ? चीनी मिलाए है। अरे, चीनी तक के ठीक है, चल जाई। जल्दी जल्दी पी जा। पियास बहुत तेजी लाग रहा है। पनियो लाई? हाँ, तनकी दे दे तो पी ले। मन से ले आई, हमें लागत बा काली इन्हें बोले डांटे हैं, असर भय जरूर। पी पानी। मीठा उठा लाई? नाही, मीठा न लेके खाबे हम। काहे, शुगर के मरीज हो का? अरे पियास बड़ा तेज लाग रहा, कब से पियत है। लागत है तार बरवा रो झाड़ दी, बड़ा खौआ। नाही बरवा, हमार बरवा झारे है, बरवा का आवाज। इतना दिन से कभो बरवा के ना खियाल करू, आज जना बरवा के खियाल करत हऊ। लागत बा महतरिया के समझल का कुछ असर परत बा। काहे ना पड़ी, इतना बढ़िया चीज बताई के नहीं। अरे का बताई तू इतना बढ़िया चीज? हैं? तोरे समन्ना खूब कहा तहिन बतियावत रहू। सुने तो। तब का बनाई खनवा में? अब बनाए ना बता कि सेवई बनाए तो पूरी छानना बा। अच्छा, छना हुआ खाबू? आ तब का पोउआ खाबे? नहीं, हम सोचे पोउआ खाबू। का पोउआ पूरी तोरे नैहरे और ऐसे बनत का? छना हुआ पूरी तो होत है, और कवन पूरी होत है? अरे, जन दलिया उलिया भर बनत है। दलिया भर के न बने, वो हमें ना बढ़िया होत है। वो ओकर बेरहीन बोल जात ने। हाँ। उ ना खाबू? नहीं, उ ना खाब, मैं सादी पूरी बनावा, उसे वही। अच्छा। उहे खाबे। ठीक बोले, बनावत ही अब हैं। वही तो कै बजत बा? 4 बजे, 5 बजे से लगता 6 बजे तक बन जाई। अब बनवत बनवत तो खुदा रात कई देबू। नहीं ना रात होई, तो हम एक ठे कई लेबू तो 10 घंटा निहार लेबू। देखी जब देखा कहीं मोबाइल में निहरबू, कहीं शीशा में निहरबू, आदत छोड़ द। तो अब बर्तन माजे के बजाती, माज के बटोर तब बनइबे ने। अब बना ना। करा दुआर तो गन्हाता। को हो रानी मरी, न लड़िका न छेहर न कुछ न कुछ। सरवा दुइ ठे मुर्गी, एक ठे हम बाही बिलाई रही थे। आई अकेले के बाटू, चाहे वही घरा दुआरवा में सुअर लोड़ावे, बिलबिलावे, चाहे हगाए मुताई छोड़ दा, नगाए छोड़ दा। बे तेरी मेहरारू की। अरे भूसवा उसवा ते कितना कुल उड़ा बाटे। भूसवा उसवा उड़ा बाटे। घर इतना बढ़िया बाटे कि समनवा कुल कचरा उड़कावत है बिना जाए। हमार घर ना निकला, कके चली आयो। अपने बाप से कह दे, तू जहाँ बढ़िया घर रहा, वहाँ करे होते। बढ़िया हो, देखे तेरे नैहर में देखे ना है, जैसे बा देखे है। हाँ, चार ठी मड़ई धइले हैं, एक ठे कॉलोनी पाए हैं, बनवाई रहे हैं। मड़ई, हाँ। मड़ई और बढ़िया। अमेजिंग। मड़ई और बढ़िया। अरे, जब ऐसे नेत हो, तो ऐसे बरकतियो होई। मड़ई बढ़िया बा। घर दुआर दुनिया बनवावत बा, घरे दुआरे बदे मरत बा, मड़ई भी ना मरत है। काम कहाँ थी, कहाँ थी, खाली सामने बाटे कचरा और घरे। तू अपने बाप के मड़ई के लिए धर लेती काहे नहीं? अरे राम हो, हमार पता नहीं काहे दिन के दिन तबीयत खराब हो जात बा। हमरे कुछ समझ में ना आवत बा। लागत बा अब हमहू बचब बचब ना। ए दुल्हन। हाँ मम्मी। अरे यहाँ आवा हो। ला मम्मी, दूधवा पी ला। अरे और दूधवा उधवा कुछ न पियो, हमार तबीयत बहुत खराब बा रे राम हो। हमें पता नहीं का होई बा। आय? अरे हम लागत बा बचब बचब न भैया, अपन घर परिवार देखो दुल्हन अब। काहे ऐसे कहत हऊ? हमार तबीयत बहुत खराब है, हमार मुड़वा पिरात बा। रहबै? का करी, हमार तबीयत दिन के दिन खराब होत जात बा, अब हमरे समझ में ना कुछ आवत बा। रात तू दूध पिए, दिन पिए। सुता, सुता, हम आवत ही तनकी से। हमार तबीयत बहुत खराब बा रे राम हो। बहुत गलत करे, सही में मर जइहे का हमार बूढ़ा? उनहु पता न का करे, हमहू बोलाए दे, उनहु के उनहु आइन सही थमाए उमाए चली गई। ना कहीं तनी समझाए दी, थमाए चली गई, जल्दी फोन लगाई देखी। हेलो। हाँ, और बतावा, तोहरे घरे सब ठीक ठाक बा? कुछ ना ठीक बा, बूढ़ा हमार जैसे रात में मर जइहे, बचियो उचियो ना। मर जइहे? धीरे धीरे महीना में थोई जात बा। और का करी बताऊ तू, कुछ जौन जहरवा देहे रहू, हाँ। ओकर असरवा लागत बा करत बाटे, कुछ बताऊ तू जौने ओकर असर खतम होए। पागल हो का? हम केहू तोहार बसा बसाया घर उजाड़ी? उ जहर ना बा। तब का है? उ ताकत के पाउडर है। अब तक कहियो जहर है, धीरे धीरे असर करत है, वो तुरंते असर करत, मनई मर जात है। ताकत के पाउडर तो खाएन चले जाते हैं खटियो। अरे, वो कमजोरी उनके बहुत रहा, धीरे धीरे असर। वो ताकत की गोली है, उनका सेवा सत्कार कराओ, ठीक हो जइहें। वो थोड़ा बहुत हरारत पुरनियत होइ गया, इन मजे के दिन भर दौड़त होइहें, खटत होइहें, इसमें लू बतास चलत बा, ठीक हो जइहें। और ई कुल काम पता, हम अपने बिटिया के घर उजाड़ब, हम जहर देबे, आपन घर बसावे चाहे, उजाड़े के ना चाही। तबई कहा थी, काहे इनका मारे को, तब तक मर गया होती। तो तोहू मान गयो जहर, जान गए हमार बिटिया कैसन बाटे, जहरवे दे दी, मर जइहैं। तो अपने ही खा ली, हम पागल हउ, ऐसन करी? कायदे से रहा मिल मिला के। अब कायदे से रहत होइहैं ना? हाँ, तो ऐसे सेवा सत्कार करा, वो धीरे धीरे घर बसत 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 है, इतने जल्दी घर ना तोड़ी जाता है। अच्छा। और का? फोन रखा, चला हम जाते ही काम करे और कायदे से उनका सेवा पानी करा, ठीक हो जइहैं। जहर गोली ना, वो पाउडर ढेर ढेर अब मिला के पिएबू, उनका ताकत हो जाई, खड़ी हो जइहैं। अच्छा। एक आध शीशी और मंगा लो, वो थोड़ा ही रहा, हम पियत रहे, थोड़ा ही ढेर है। अच्छा। हाँ, ठीक बा, रखा और कायदे से रहू। चला, उ जहर गोली ना रहा, तबे कहा थी जे कौन जहर बा जौन एक महीना में असर करत। चला, जाई, देखी का करत है। ए मम्मी, ए मम्मी, सुती रहबू, उठबू ना? आराम बा तबियतवा? हाँ, आराम बा। अब हमार तबियत कुछ आराम बा। अच्छा। हाँ। हला ला अपन मोबाइलिया। मैं आराम बाटे। अब का करत हऊ? उहे जात रहे, तोहर सेवइया पुड़िया बनावे। अमेजिंग। हाँ, जा बनाने में हमरे भूख लाग बाटे। जा बनावा, जा अपन खाए पी ले, तू खाऊ हऊ? हाँ, खाए। जा खा पिया, अपन कायदे से करा धरा, रहा कायदे से। जानू, ढेर जने ना, हमही तोही के रहा एक बार। हाँ, जा तनी सखी सहेली में तू मिली आवा, आज ना जात है मिले, हमार पता काहे ना मुड़ो उड़ो बहुत पिरात रहता है, उठ नहीं रहे हैं। हम जात है यार, तू बनाओ ना ला तब अब्बे। हाँ, हाँ। जात है। आई पनिया इतना पिए रहे, इतना छोड़ दे, के उठाए रहे, बस गिराए दे, ये केहू जने, अब्बे उठाई। ठीक बा।